यशोमती मैया से, यशोमती मैया से बोले नंद लाला, राधा क्यों गोरी, मैं क्यों काला हो, राधा क्यों गोरी, मैं क्यों काला। हाँ बहिनी जीजी हरियो, टहल बहुत भरदरान है, यतनी भरदरान है, यतनी भरदरान है, जीव का एको मिनट का छुट्टी नहीं मिलती तनको गावे बजावे के। जवन है कि जब से गेहूं कटिया चालू भई, गेहूं पतोहियन का हुरियाए हुरियाए के, हुरियाए हुरियाए के, कटवावत कटवावत थकित होइ गई बहिनी जीजी हरियो। काटी वही सब है, मुला जब तक हम जगाई ना तब तक जाए ना। मुला हमें लागत है अब महुआ मार भरदरान है ना बहिनी जीजी हरियो, तो महुआ बिने का हुरियावे परत रहा। मुला हमें लागत है आज तीनों के तीनों हमार पतुआ महुआ बिने हमसे बिना पूछे जाए, जन भिनसरहिन अंधेरहिन उठ के चली गए हैं। चली देखी, चली गए हैं कि यहाँ जवन है भौंका उंका तो दुआरे देखात नहीं रहा है, हमें लागत चली गए हैं। या मोरे दादा दादा, अरे मोरे नानी नानी, देखत हा, आज तो सब खाए जाए, सब लील गाय खाए जाए, सब कौनो बिन लई जाए, सब बिन लई जाए। आज एक महुआ फूटी आँखी देखे के ना मिली। जवन है कि जवन ये सब धारा लीला आज करे हैं, हम ना आइन जगावे अंधेरहिन से तौ सूरज बाबा मूड़े पे चढ़ा हैं। देखत हा, देखत हा, एक्को के आँखी नहीं खुलत है। अरे दैया, दैया, हमार मुंगरा का होइ गवा? मुंगरा से वहीं परते दुई तीनों के तीनों भगती। हे रे बड़की छोटकी, बड़की छोटकी, मंझली, उठ। बैठैया हम दुआरे से बैठे बैठे देखित है। चंपी के पतोहवा, चमेलिया के पतोहवा, कई कई भौंका महुआ लाए लाए के छते फैलाए गई। जवन है कि और इनके तीनों के बे सांसें नहीं निकलत है, आँखी नहीं खुलत है, न जानी कवन सोवाई सोवत ही, रात भर न जानी काव करत ही। हे रे छोटकी, छोटकी, उठ, उठ। लाई का मोंगरा, मोंगरा लाई का, तबै उठे जानो। चाहे कौनो बिनी लई जाए, इतना महुआ गिरत नाम के मर्जी हमरे पेड़ी में, जे सब केहू दिन चढ़े जाबे करत है तो महुआ मिले का? सब महुआ को बिन लई कर रहत है, जवन है कि। और आज अगर महुआ ना मिली ना, तो इनका तीनों मिला घरे में हिलाई ना देवे, हम पहले बताए दे रही हैं। हे रे मंझली, उठ। का भई सासू अम्मा, भिनसार होई गवा का, चाह नाश्ता चाही? हाँ नानी, हमरे भिनसार होई गवा, चाह नाश्ता तो चाहबे करी हमें। वही ताई तो भूखाने ही, वही ताई कब से हललाती नहीं ये सोच ठाड़ भई। अरे सासू अम्मा, कवन गलती होई गई भिनसारे भिनसारे हमसे तीनों मिला से, जवन इतना नाराज है, इतना गुस्सा दिखावत है उठते मान से? कौनो गलती होई गया का? अच्छा तनी के दिन चढ़ गया उठे ताई, हमें लागत यही ताई यार नाराज है। अरे जिज्जी, अबे बसनवा परा है, बसनवा सनवा अम्मा देखी हुई है, वे परा, वही ताई नाराज हुई है। चला जल्दी जल्दी मान धोए लीन जाए, तो फिर ना नाराज हुए, खुश हो जाए, कहीं नहीं अम्मा? अरे नानी हरी हमरे, बसनवा परा है, बसनवा ताई नाराज यही। आखिर रोज महुआ बिन नहीं जाए के रहते का रे, हैं? तोरे सबके कुछ समझ बना ही होते। आज तो की तो सब महुआ लील गा खाए डाए हुई है, और की तो कौनो बिन लई गा होए। अगर कौनो बिन लई गा होए ना, तो हर तीनों मिला के आज झोंटा नोच नोच के मारब, एको मिला घरे मान गए ना देवे, हम पहले बताए दे रही ना। या दादा, दादा, महुआ बिने के ध्यान ही नहीं हमें तीन कौ भाई। तीन कौ भाई हमें ध्यान ही नहीं, नहीं हम इतनी देर तक सोई थोड़ा कई की। जवन है कि हे अम्मा, मोर अम्मा बरबरा ना, जात ही, जात ही, तीनों मिला जात ही, जात ही महुआ बहिन जल्दी से बिन के लइके आई थी। और हम नहीं जाने पुरवैया चलत यह आज सबसे ज्यादा महुआ गिरा हुए। अगर महुआ कम नहीं सरा, तो आज तीनों मिला ताई एक मुंगरा आउ धरे रह भाई। हे मोरी अम्मा, मुंगरा उंगरा ना धरा, कोशिश करबै ना अपने कहम पउवे दूसरे कहम बिन लेबै। अरे अम्मा, गलती तो है, आखिर आके जगायु कहे के नहीं, जगायु नहीं, हम सब सोवत रह गए, जैसे रोज जगावत रहो कि ना आजो जगाऊ तू कि नहीं अम्मा? देखा नानी हमरे, देखा कैसे बताती हैं हमारा गलती है। हाँ नानी, नहीं की गलती तो हवे है हमार। अच्छा, जब दिन चढ़े ताई उठी है तो हमार मुँह ना ताकत तीनों मिला। लई लिया अपन अपन भौंका, फटाक से पहुँचा जाए कि हम तो कहिन कि हमार पतुए गए हुई हैं तीनों महुआ बिने, एक एक भौंका बिनो जाए हुई हैं। देखत यहाँ चंपा चमेलिया पतुअन का, कई कई भौंका हम आई थई दुआरे बैठी देख रही हैं, दू दू भौंका दोनों नाय गई जवानिया है, सब कब से गए हैं महुआ बिने। आ तोहार तीनों मिलत नींदे नहीं खुलते राम के मर्जी, रात भर मोबाइल देखत होबू, रात भर मोबाइल देखत होबू, का दिन में नींद खुलत है सब जनी के, टहली बूटी के लागे नहीं रहती। यही दिन गेहूं कहे कहे काटत गयो, और जवन है कि महुआ बिने ताई नहीं हम सज्जा तू आए। लील गा खाए हुए, कौ महुआ बिने हुए, आ तीनों मिलक मोंगरा चटका। अरे सासू अम्मा, जात ही, जात ही, जात ही, फौरन जात ही, यही लगरते। अब न बरबरायु। और देखी तो कसक के अगर केहू बिनत मिली अम्मा ना, तो हम खुदे ओके झोंटा नोच नोच के बैठैया मारा जाए कि नहीं छोटका मंझला। अरे जीजी, हम तो छोड़ब ना, हम तो छोड़ब ना, हम तो तोहरेन कहे छोड़ दीत, अगर हमें केहू कुछ करत वरत मिलत तो, नहीं तो हम छोड़ी ना खेते वते, मगर केहू हिला मिले खेते बगिया में तो। हे प्रभु दीनानाथ, हमें सागर से उतरना है। इस दुनिया में दो ही बड़े हैं, एक माता दूज पिता, हमें सागर से उतरना है। माता हमारी जन्म दिया है, पिता ने दिया वनवास, हमें सागर से उतरना है। आज मोटकी और मोटकी के देवरनिया जेठानिया अबे आई नहीं। आज यके कहें बहुत कई के महुआ गिरा है, आज सब महुआ बीन डउबे यके। जवन आहे कि बाबा पेड़वा से मारे के झूर महुआ गिरा रहा बीन लाइन, अब यके कहें उवद गिरा है, सब उवद बीन ली। अउ का, महुआ बड़ा महंग बिकात है, जवन आहे कि जब भे अइहैं मोटका आज, हम तब भे सब बीन डउबे। पतुअन का जवन है चक्कर लगवाए रहबे, पतुए हमार लई जइहैं, नाय नाय छते पे आए रहिहैं, और हम जवन है भौंका भौंका लदाए रहबे मूड़ी पे। जल्दी जल्दी ना अइहैं, और मोटकी खबरों लागे, नहीं आएगे तो भाई हमें पकड़ी ले भी ना तुम। या दादा दादा, अरे मोरे माई रे माई, जवन है कि मझली छोटकी, देख तो, देख तो महुआ तारा कवन आई महुआ बीने में लागी है। अरे मोरे माई रे माई, बड़े भाई आराम से महुआ बीन रही है। दादा रे दादा, हमरे पेड़वा में अपन पेड़ समझ के, जैसे केहू अउबे न करी, जैसे केहू अउबे न करी। माई रे माई, पूरी व्यवस्था हमका सबका मार खवावे के बुढ़िया बनाई है आज हमें लागत है। अरे दादा रे दादा, हम तो यही दिन भैया कबहू नहीं देखे रहिन ही, न कबहू दूसरे कइम गए ही महुआ वहुआ बीने, जवन है कि न कबहू केहू हमरे कइम आवा है। मुला जब से ससुरवा मा आए गई ना, तब से देखी थी जवन यहाँ ई बुढ़िया जवन यहाँ घर में कतनी मीठ मीठ बोल बोलत है, बड़की पतुआ, बड़की पतुआ कह के, और पीठ पीछे बगिया मा आए के हमार सब महुआ बिन के हमें हमरे ससुइया से मार खवावत है। या ले, अरे मोरे माई रे माई, चंपी के तो दिया था, चंपी आए रे जिज्जी, चंपी नहीं आए, जवन घरा में जात हो तो बड़े पिरियन से मंझिला पतुआ है, और जवन है कि बड़की पतुआ, छोटकू पतुआ कहा थी, वही आए। हमें तो हमरे अखिया के विश्वास ही नहीं हुआ था है कि हमरे सबके पियरे महुआ बिने आई है। जवन है कि यह के तनी हिम्मत मजाल पर गए भला, हमसे सबसे बिना पूछे, न यह के तिनका भे शरम लाती। हाँ, या बहिन देख ली है, पकड़ ली है, तो भला बतावल काव कही है। राम के मर्जी, दयू के तुअप, दूसरे की जवन है कि महुआ के पियरे में महुआ बिने में जुटी है, ठहाका मार मार के दांत काढ़ काढ़ के हंसती है, बिनती है। हे जीजी, हमार तो मना यही कहत है, चला तीनों मिला मिलके यहका पहले कस के कुचा दिन जाए, तो ई सही हुए, जवन है कि नहीं आज चला जाए, सास हमार सबके हमका सबका कुचल ही अगर कना कचरा जाए तो। चला पहले एका जौन ई महुआ बिने है, महुओ लई लीन जाए। और हे जीजी, देखत यह झूर महुआ कहूँ से बिन के लाई है, झूर महुआ। चला झूर महुआ तो बड़ा फायदा है हमारे सबका। कह दिया जाए ससुरवा से कि जवन है कि या देखा झूरा महुआ हम सब बिन के लाइन। चला एका तो अब दिन न जाए वैसा भी। का रे चंपी, का रे, केसे पूछ के हमरे कहे महुआ बिने आए? तोहार इतनी हिम्मत कैसे होइगी हमरे कहे महुआ बिने के? केसे पूछ के हमरे कहे महुआ बिने आए? हमें लागत कौनो आए गवा का, हमें लागत कौनो जानो आए गवा, हमें लागत बड़की आए गे का। हाँ, हाँ, माई नहीं के, बड़की आए गे, बड़की आए गे, छोटकी आए गे, मंझली आए गे। अब भाई तुमका जान मराई मारब, जान मराई मारब, यही सोझे ना कि याद करबू, दूसरे के महुआ बिने जाए हिम्मत न करबू, जौन आई है हमरे के महुआ बिने। भला बताओ, केसे पूछ के महुआ बिने आओ हमरे के माई? केसे पूछ के आओ महुआ बिने? अब भाई हम सब जाब तो का लेके जाबे अपने सास से, का देखोगे महुआ? जवन है कि हमार सास कही से अगर महुआ ना लेके आओ, ऐसे आओ छूछे हाथे, तो धरा रहे मोंगरा। और वही मोंगरा सास हमरे ताई का धरे रहे, वही मोंगरा से ला पहले हम सब तुहका चटकाई, तो फिर जवन है कि जवन महुआ बिने आई, यह तहार महुआ के सब नशा उतरे जवन है। दूसरे के हम कहूँ महुआ बिना जाते कि ये के माई झूर महुआ बिन के लाई हम माई हमरे। अब झूर महुआ हुआ तो एको ना मिली। जवन है कि सब महुआ हम सबे ले जाबे अपने घरे। पहले चला दीदी, एक तनी के, जवन इतनी मेहनत करे है, मेहनत के फल दे दीन जाए, तो फिर एके पता चले कि दूसरे के महुआ बिने जाए, फल कौन मिलत है। या दादा, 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 तीनों आ गए हैं, तीनों, तीनों आ गए हैं, जीव से हमरे लागी, जीव से लागी, हमार पतुओ ना आए, एको ठैया अब की बचावे हमें, जवन है कि आज तो भगवाने बचाई हैं हमें, भागे भैया हमें। अबे। आज एक्को मिला छोड़बे ना तुका बिना मारे आज। आज कस के कचरी जाबू, रह जात बताई। पकड़, पकड़, झोंटा पकड़ यहकी, जवन दुई चुरकी बांधे है, पकड़ तो चल के मंझली जवानी हस, जा पकड़ चल के, तो बताई यहकी। बहुत महुआ बिने आए, महुआ बेचे, महुआ बेच के पैसा धरे आए, और केहू तो महुआ बिने जानते नहीं, और तो केहू पैसा वैसा धरे जानते नहीं। यही पतुअन के यहके ज्यादा गुण सहूर है पैसा वैसा धरे महुआ हुआ बिने के। हम सब तो कुछ जानबे नहीं के, हम सब तिनको भी चतुरे चालाकी नहीं यही, ई बहुत महुआ में चालाकी है, रह जा। हे बड़की, हे बड़की, छोड़ दे, छोड़ दे, नाराज ना हुआ, नाराज ना हुआ, छोटकी मछली, कबो ना बिने हुए, आज के दिन आई रही ने बिन लिए दे, जवन बिनी, जवन है कि तुका दे दिया भाई, तोहार हिस्सा तुका दे दिया, बिनाई आपन ले लिया भाई। देखा जिज्जी, देखा दे, कौनी दिन कहा दिया है, तोहार हिस्सा तुका दे दिया, बिनाई आपन जवन है ले लिया भाई। हम तीन तीन मिला खुदे बिने वाली हैं, तू का हमका बिन के दिया, वो समझू, हम सब बिन दिया भाई, तोहार बिनन जरूरत नहीं है। चला जिज्जी, पकड़ा नहीं, भाग ले भाई, तो सही हो जाबू। चल मंझली, चल, पकड़, पकड़, पकड़ इनका। लिया बिना महुआ, लिया, मार, मार, मार छोटकी तो। लिया माई, लिया, बिना, बिना महुआ। बहुत महुआ बिने सियर यहाँ है। तू ही तो महुआ बिने जाना, तोर तो केहू महुआ बिने जाना नहीं। लिया, लिया, लिया। यही भूखी है तू। आज के बाद हमें पेड़े तरे दिखाए ना पड़ू। हाँ, और पहले सोच लियो, तीन तीन पतुआ है वह के। अगर आ गई तीनों, तो यही तीन हमार गत करी है, जो नहीं तीन करे यहाँ। यह का तो छोड़ा ना जाए, यह का तो छोड़ा ना जाए आज, तबे भले रहाए। अरे छोड़ दिया जा, छोड़ दिया जा, बहुत मारत गयो, बहुत मारत गयो, का हो भगवान किया पहुँचा, छोड़ा जाबू का? ए जिज्जी, अब रहाई दिया, ना मारा पीटा, नहीं यही बगिया मारा जाता है, पता लगा चुड़ैल उड़ैल बने, हम ही सबका पकड़े खाए। हाँ, हाँ, रहा दिया, रहा दिया, नहीं पता लगे मर जा चुड़ैल उड़ैल बने, हम ही सबका पकड़े खाए, हम ही सबका चबाए। अमूला, अब चुप्पे अपने घरे के रास्ता पकड़ लियो, सीधा निकल जा। हाँ, आज के बाद हमरे बगिया में दिखाए ना पड़े, हमें सबके महुआ पिए नहीं, यही तरह खूंदत रहबे जब भी दिखाबू। अरे छोड़त जाबू तबे जाबे, छोड़त जाबू तबे तो जाबे। चली भागी भैया हियाँ से, तबे फुर्सत मिले हमका, नहीं ये तीनों आज हमें मारिन के छोड़ी हैं। चला जवन है कि चंपी भागी गए और इतना इतना ले महुआ धई गया है, झूरा झूर महुआ है, अम्मा देखिए बहुत खुश हुई हैं। हाँ जीजी, झूर महुआ तो हवा है, अम्मा देखिए खुश तो होबे करी है। चल भले रहे, इतना महुआ पाए गवा गा, चंपी ना रहत तो आखिर बिने गए रहे, एको महुआ न लई जाए पाई, हम सब सारा महुआ धरवाए लीन। चला अब उठाइन जाए, एक लइके चलिन जाए, धयाइन जाए, फिर आवा जाए तो बिनी जाए अपन चाह पानी कई के। तो हाँ भाई बहिनी जीजी हरी, महुआ हुआ खूब भरदरान है, तोहरो किहाँ भरदरान है, हमरे किहाँ बहुत जोर भरदरान है। वही बीचन पछियाव चलत रहा, नहीं भरदरा रहा, मुला यही बीचन पुरवा जब से चल गए, खूब महुआ भरदराए गवा, रोजे बिने आई थी। अबे तक का कटिया करत है ना, जब से कटिया छुट्टी पाइन तब से महुआ के बिनाई करी है। का करी, जो पियड़ है भाई बिने परबे करी। अब तो केहू महुआ हुआ केहू बिनाइन का ना कहा, मुला अब हम सब बिनित, हमार सबके आदत परी है बहिनी जीजी हरियो। और फिर भाई जो गिरे लगा तो छोड़ तो जात नहीं कि नहीं। आज थोर बिया का होई के गौना के जवान यहाँ बुढ़िए, बुढ़िए के बहुत महुआ चढ़ा रहत पहुँच गई बिनाई। ए झूर महुआ केहू दूसरे पेड़ से बिन के लाई रही, धरवा लीन, यहू कस के मजा चखाए के पठाई दीना। गई अब घरे एको महुआ न पाई, अब बिनबो भाई इतनी मेहनत कई की। तो भाई बहिनी जीजी हरो यही महुआ लइके जाई था, छते वते फैला दिया, अबे तनी बियर और घाम लाग जाए, बढ़िया हो जाए, खरखराए जाए। फिर अबहीं नहाए धोए, दतुन कुल्ला कई के, जब नहाए के चाह पानी कई के, तो फिर अउबे तो बिनबे कहे कि लागे सारा दिन बिने मा। हाँ तो भाई बहिनी जीजी हरो बताओ जरूर कई के वीडियो कैसा लाग, और के के लपसी खात, के के बरिया खात महुआ के, महुआ के लपसी बरिया भाई हम तो दुइनो खाइत, हमका बहुत नीक लागत है। तुमका सबके नीक लागत कि नहीं नीक लगते, कमेंट में बताओ जरूर कई के। और लपसी बरिया खाए खोए तो हमरे कैसे महुआ बिन लई जात जायु। तो भाई बहिनी जीजी हरियो चली तहे हम सबे घरे महुआ लई लई के, तब तक का रखावत जाओ सबके हो। तो भाई बहिनी जीजी हरियो वीडियो पसंद आई हुई, वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सब जनिक लगे जल्दी से जल्दी पहुँच जाए। तब तक के लिए बहिनी जीजी हरियो सबके से राम राम, प्रणाम, जय माता दी।